हाँ? चला। कैसे देत होइहीं? देत होइहीं, अब हमें इतना पता, पूछ लेता। का फुलकी, तुहे मेहररुए कुछ ज्यादा खात हैं चटक मटक। हाँ, सही कहा थे। आवा देखी, हमहूँ से दूर देखी कैसन होत है। का भइया फुलकी वाले, फुलकी खियउबा? कैसे बा तोहार फुलकी? 10 के छह है। 10 रुपये के छवई? अरे का राजू तो तो लोभ के है भाई तू। तो लोभ कई दे, बताई हरिया भइया। आई खियावा तनिके हम ऐसे एक कट्ठे। का का फुलकी में डारत भइया? पहले चिखावा एक आखे तो नहीं खोए तभी खाओ ने। का? अरे बढ़िया है यार भाई साहब, पहले खाए के देखा ला। का का फुलकी में डारत है? फुलकी में? हाँ। सूजी, आटा, मैदा धोइए। धोइए? हाँ। अच्छा भइया, अब सब मनसेधुए खात है, मेहरारू खात है तोहार फुलकी? सब खात है। सब खात है? हाँ, सब। अरे तब तो बिरादर एकदम जान लगला है। आई लिया वाला देख यार, चटर पटर। हे हमरे भाई, करब खाए के मन कहा।